प्ले है। नहीं हिलावा। का होता है होई? रील बनत रहे। रील बनत है। अब इनका मुड़वा कपरवा ना पिरात है। अरे तो अबहीं उतरा है। अच्छा। को हे भाई करा। का बा हो? आपन आदत सुधार ले, समझे? अरे, हमरे आदत का भा जौन सुधार ली हम? तू यार हमरे मेहरारू का आँख काहे मारे है फिर? अबे यार, खड़ी रही, आँखी में किरवा पड़ गया हमरे। लुप्प देखिया होई गया, उनका जनान के हम आँख मार दिए हैं। मतलब जब हमार मेहरारू सामने खड़ी रहे तबे तोहरे आँखी में किरवा पड़े? अरे यार, पड़ गया तब का करी अब, बतावा हमका तू। का करी ना, एक आदत सुधार ले, समझे ना, ठीक है ना? पता ना कौन आदत हमार गंदी है जौन बतावत है। तहार सढ़ुआइन जब रही ही रही, समझे? अब तहार भयो बाटे उ। अच्छा। और का? अच्छा, तो पहले का काम कर, बताई, साइकिल वाइकिल बिगड़ के बनवाए ना, दुनिया नखरात है आए के। का करे के है? का करे का है? सब पुर्जा ढीले तो है का? आज तक भौजी के सही ना कइ पाया, चला है तू साइकिल सही करे? अबे साइकिली में और उनके में बहुत अंतर है, ठीक है? कौन अंतर है बतावा? मतलब अंतर नहीं ना? कुछ ना आया है अंतर। साइकिल है में पंडिल मारत है तब चलत है, अब भौजी है तोहका मारत है तब तू चलत है। अच्छा, हमका मारत है तब हम चलित हैं? और का? फालतू बकवास ना करा, ठीक है? ए, का हो बतावा, ये अभी तक इतना समय हो गया है, चाय मिले ना, ना का बात है? हाँ, हम पे यही ना, हम खुदे ना पाए यही चाय। तो ये पकड़ा, पता करी। कहा तई का भा जौन अबे चाहिए ना बना? बुखार चढ़ा है हमरे। अरे रतिया में तो अच्छा खासा भरे रहू हो, अब सुबेरहन तोरे बुखार कैसे चढ़ गए? अरे चला रहा रतिये से, सुबेरवा हमरे लगा पहुँच गया है। नैहरवा से चला रहा होए, तोरे माई उन्हें भेजे होइहैं, फोन किहे होइहैं, बिट्टी काम करत होए ज्यादा तो आराम कर ले करू। तोहका का लागत है हम नाटक करे यही? चला ठीक है, हम एका ना कह दे तू नाटक करे, हम आ कहे मतलब अगर उठे के हिम्मत हो तो चाहिए तनी बनाए दे तू। हमरे उठे के हिम्मत तनिको नाय बा और गैसो खतम होइ गया है। ओहो, हमरो दिमाग शायद झंडू बाम पीड़ा हरी बाम है। का भा? अरे गैसिया खतम भा तबे तोरे बुखरवे चढ़ा, हम जानी न पाए। चला ठीक है, आराम कर ले, कोनो दिक्कत नहीं ने, आराम कर, आराम कर। काहे का खोलता हो? यार, ब्रेकिया पता ना कान के है ना लागत है, देखा यार। है अकल की अंधा का एकदम तू। का भा? अगली ब्रेक वो कहती है, ये पिछली ब्रेक मारा था। पिछली यही? और का? पता ना, हम तो उहे खोल के सही करे जात रहे। तोहरो दिमाग एक पैसा के ना, ना कहत ही, चला है। एका का जरूरत नहीं खोलाइन के, तोका का करे, करे, ओका ना करे, एका करता तू। ओका हम कई दिन ही जौन लड़त रहा। का बा चाहिए बनता है? असल में हमरे मेहरारू बुखार चढ़ा, तहीं अपने मेहरारू पता करा जा, कैसे बनावे। ठीक है, जा। एका निपोरा खोल दी। का भा, तोहका अबे पहुड़ी नहीं है तू? माँ, पूरी शरीर पिरात है और मूड़ बहुत तेज चढ़ा बा। हमहू ससुर के बियाह कइके मेहरारू ना है, जान ला घरे में बीमारी लाए ही। तनी सही से बोल्या, कौन कमवा है तोहई? चाय बनाए दे पियब। चाय हम ना बनौबे, बीमारी तोके देखात नाई बे। तू ना बनाबू त के बनाए फिर? तू जा खुद बना के पी लिया। हम बियाह ही बरे करे ही ना, चाय खुद बना के पिए। हाँ जा पिया, हमका तकलीफ है। तोहर सबे कइसे बहाना ही रहत। एक काम करा हो। का बा? तू चूल्हा बारा यार, हम चीनी चाय के पत्ती लेके आवत ही। आ, का बा तोरे मेहरारू का हो? उनका यार मूड़ पिराता है, कहा थी पूरा शरीर दर्द करता है। यार इनका सब जब गैस खतम होत एक से एक बीमारी घेर लेत है यार। चला का करबे, जाएगा छोड़ा। बरबे यार, अगिए ही होम करे है। आना ले दूधवा। रखिए पर। रखा, रखा। कई चम्मच डाली? एक चम्मच डाला, बहुत है। अबे चम्मचो का हमें डाल दे। तू ही तो कहा एक चम्मच डाला। अरे एक चम्मच मतलब यार चीनी डावा, चम्मचवा डाल दे यहाँ में पूरा। तू नाम ले लेव करा यार, चीनी डाला एक चम्मच। मतलब जवन चीज नाम ले वह चीज करबे तू, हैं? चीनी में एकदम पिसा हुआ है यार, एकदम। पता नहीं, हमको लगा महीन करे हैं ना। चाय पत्ती है। बस, बस, बहुत है। बस? बस, बहुत है, होइ गए उतने में। इस तो यार, ये धुआं लागत है। ये तो कोनो हम का खड़ी हो लेती है तू। अरे यार, धुआं लागत रहे, वो उठत रहे हैं। धुआं लागत, अरे देख के उठा करा। इन्हें सब नहीं धाई दें हैं। मारे एकदम निपोर के बहाए दे हमका। अगिए बरबे। अगिए बरत यह है, समझे? धीरे धीरे बरे, चूल्हा सकेत यह है। कोनिया नहीं है, कोनो हमका, यही कहिए बैठ की जा। मेहररुआ ना तुहूँ चर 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 करत रहत है। ना है, तू कम बाटे, कोनवा में जाए गए है, वहाँ जाना, कहानी क्या लेता है कोनवा में जाए के। जीजा, का बनावत है? दारू उबालत ही, आवा पीबू? हम जानी जीजा चाय बनावत है। अरे आवा, चीनी चाय पत्ती जीजा के ऊपर डाल के चाट ले। तोका त कुत्ता न चाटे, का चटिहैं? भाई मारब गिराई के, उठ नाहीं पाई, और बात कहत है, हम जानी चाय बनावत है। तो तू हमरे मेहरारू का बोलता है? अपने मेहरारू बोले समझे, वही उठ गई ही। अरे यार, फालतू ना बोले गुरु, अब ना छुआ देब लूकी। हम बटुई उठाए के बहाए दे, पिया चाय फिर। छाना जल्दी चाहिए। बस। खतम है चाहिए। ए, कहाँ बे? हाँ? कहाँ? अरे, एक ही हम पिए, एक ही अपने मेहरारू को ले जात रहे। मतलब, इतना देरी हम चूल्हा में पटके, ओकरे बाद तू ले जाता मेहरारू के दे अपने आए? अरे यार, ओकर मूड़ पिराता, पी लेता, आराम हो जाए ना। अच्छा, उनका मूड़ पिराता, आराम हो जाए। हाँ, इतना देर मतलब हम जौन करे का आवत ही, कौनो मतलबे नाहीं ना। धई दू नाहीं मारब, चली गया बुआ यहाँ। जात यहाँ मेहरारू के दे। चाय पिया, देखा हमारे हाथों के चाय। तो इहे बनाए अपने हाथे से नीक चाय बहुत। का भा? यार, नोनखार लागत है, लेकिन हमार डाला गा चीनी। यार, हमहू तो नोनखार लागे कैसे। रुक। तू बहुत बेकार लागत है यार। तैं बोलावा दोनों जनी के, पहले बताई। आवा माई, आवा। का बाटे बार बार परेशान करे है? तो तबीयत ना सही है, हम तू बोलावत रहत है कान के थका। अच्छा, इतना देर से हम सब मेहनत करके चाय बनाए का आवत ही, ई बताओ, ई चाय बनाए के बाद ई कैसे नमकाहीन नमकाहीन आवत है ई? हाँ, तो नमको लाग डाले हत, नमकाहीन ना आए। ई नमक है, हमारे चीनी लिखा बा। जान के नमक के डिब्बा में चीनी लिखे, चीनी के डब्बा में नमक लिखे ही। ई का है? जहिया चिउटा जान न पावे। ओहो, बतावा, घर में सबसे बड़ा घर मतलब चूटा अपना सबके वही का हो। अब गजब गजब दिमाग लगाए दे यहाँ। इनके सबके आगे तो बड़े बड़े वैज्ञानिक फेल हो जइहैं यार। अरे तोहका सबका पिसा हुआ नमक और खड़ी चीनी ना जनात रही ही। अरे तो हम जानी पीस के चीनी में रखे बाटू। हाँ, इतना जांगर फालतू है ये चीनी पीस के धरब की। ए, मेहनत नाड़ होई है यार, सब एकदम। अब दूधो ना ने। दूध ना ने? हाँ, हाँ। अब की अगर काली चाय बनाए तो हमरो हिस्सा तनिक बनाए लेत जाए। अच्छा, धरा हो निपोर, जा चला कतौ और चली हियाँ से यार। सुनतिया? का बाटे? बोखरो तो उतरा ना बे? नाही, बहुत तेज चढ़ा, तनिको हिम्मत ना बा। सार अजीब लफड़ा होइए। का भा? जबइया रे बाहर घूमे, आ तोरे बुखार चढ़ा बा। तो चला, हम कैसो हिम्मत कइ लेब, चली चलब ना। पागल यह का? इतना तेज बुखार चढ़ा है, तोका बाहर घुमाउब, जे देखिहैं का कहिहैं? कहिहैं बताओ मेहरारू तकलीफ है, तबीयत सही ना है ना, बाहर घुमावत हैं। का सब जानता है मेहरारू तकलीफ है, केहू से बताया जिन ना, हम चलबे। इस तो कबो जाता नहीं, आज जाता हुआ तो हम बीमारी के बहाना ना लेब, हम चलब। चल अब, आवा चली। चलो। आवा। या बाहर घूमे चलते एनर्जी आई जो है तोरे ने। चला, तो ज्यादा बोला तू। भैया, लड़किया घूमत है। तो डॉक्टर साहब, ओका समझावा ना। केका? अरे, ई लड़किया जौन अपने मन को होइ गया है बहिने, बाबिन होइ जाए घूमत है। अरे यार, एकदम लंठ के घोड़ी ना का तू? का बा डॉक्टर साहब? अरे, हमार कहे के मतलब सब कुछ ठीक ठाक है। और रही बात जौन दर्द रहन हल्का फुल्का, लैला दवाई और सुबह शाम खवाया, सही होइ जाए। डॉक्टर साहब, कब तक होए? अरे यार, जाए के अल्ट्रासाउंड करावे, सारी रिपोर्ट हमहिन बता देब। अल्ट्रासाउंड करावे गए रहे साहब। का भा? टूट गयो मशीनियो के। हाँ, एकदम पगलई का यार। बस दुइये गोली? अरे, यह इतना बहुत है इनके लिए। कै रुपये भाई? ज्यादा ना, 50 दे दे बस। 50 रुपये? का ज्यादा लागत यह का? चला। तनी पानी उनी पिए जाओ दबाई के। आ, जल्दी आओ। कहाँ हमका हियाँ लिया के आवत है तू? अरे, यहीं लिया के अबहिन के रहा तोहका। तू तो हमका कहे चलते शॉपिंग करावे। हाँ, शॉपिंग अबहिन होत है। ओए भाई। हाँ। ज्यादा बातचीत नहीं। का भा इनका? बड़ा ऐंठत का है यार डॉक्टर तू। अरे यार, डॉक्टरी में यहाँ धीरे धीरे बोला, समझा, मरीज रहत हैं। हाँ, नहीं उठ के भागे लगिहैं मरीज ना। यार, तोहका इनका देखावे के है कि नाहीं? देखावे ना का, हियाँ लिया है तो दर्शन करावे ना का हम? हाँ, तो जौने काम से आया है, उहे काम कइला बस, ज्यादा पूछताछ नाहीं। हाँ, तो एक काम करा, इनका चेक करा, बुखार है का इनके। ला, मुँह में डाला। देखे ना, चबाउ डइहैं। अरे यार, ऐसे कैसे चबाए लेइहैं? ओ डॉक्टर साहब। हाँ। ई का आवाज लग दे है मुँहना में? अरे वो मशीन है, बुखार ओका ओसी पता लागत है। कहाँ मिला थी बता दे, हमहू ला दे दू चार ठी। अरे यार, तू का करबे? यार, जब मुँहे में भरे हैं, तब भी जान ला, हमरे काने बहुत ठंडक मिलत है यार। वो कैसे? घर यार, कनवा हमेशा चर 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 खाए लेती पूरा हमारे। के कही तो कहीं लिया आवे हमका? कहो डॉक्टर साहब। काओ? अरे, थोड़ी देर और रहा देते का, तो नुकसान हो जात का कुछ? अरे यार, तो बुखरवा कैसे चेक करित कितना है? कहो। हाँ? ये खाना वाना ना खाती का? ए, इनका पूछत है? हाँ। अरे यार, बल्कि हम खाना खाए ना पाइत। अच्छा, तब तो तू दुबराना ही है। कैसे जानता है? असल में हमरे यार थर्मामीटरवा में ना खून आई है। वह खून पिए थी ना। बराबर, हमें कौनो कसर ना छोड़ती। डॉक्टर साहब होश में रहे, यो बताए देत ही तोहका हम। अच्छा, ये लिपस्टिक ही है यार। बड़ा लंठ डॉक्टर है यार तू एकदम। अरे तो यार, अब इतना लपेटे हाथ का करी अब हम? चला डॉक्टर, कुछ ना जानते नोनते हियाँ से। अरे कैसे ना जानित, 99 डिग्री तोहरे बुखार है। एक काम करा डॉक्टर। का? 30 चाहे ज्यादा ले लेगा, फिर एक बार दोबारा मुँह में देंगे। काहे बिना? नहीं, कान खाइ लेइहैं यार। अब यार देखा भाई, एके जौन आ दवाई हमरे पास नाहीं बा, हम बुखारे क दवाई दे सकित बस। अच्छा, दे भाई तू। अच्छा, हम तोहका परेशान करी, तोहार कान खाइत है, घरा चला त वहीं बताई तोहका, आज डेरा जिन। कहो डॉक्टर। का वा? जैसे ना आज रात यहीं टिक जाई तो? ऊ काहे का? असल में यार, अब आज मंगर आया, दिशा शूल पड़ता है, जाए घरा। दिशा शूल ना, ई कहाँ मेहरारू से डेरात हा तू? तू हमका होमे के यार मर्द समझे या का, डेरे वाले? नाहीं, होमे के ना समझे यही हम। ले, एका सुबह शाम खाए का है, एका शाम की सोवत समय एक ढक्कन पिए का है बस। मतलब एक ढक्कन दवाई पिए का है ना? अरे यार, और का ढक्कनवा पीबे? हाँ, देखा, समझावा करा बकायदे, नहीं ढक्कनवा कन जौन कहबे उहे करिए ये। अच्छा, नहीं तो एका एक ढक्कन दवाई पिए के है। इतना पागल ना है हम, ठीक बा? ये बतावा। हाँ। कितना भा पैसवा तो है? 500 रुपया भा। 500 रुपया केथक डॉक्टर साहब? अरे बुखार एक दवाई दीन है और केथक? हमरे बुखार हइये नाहीं बा। अच्छा, ई बताओ, डॉक्टर हम है कि तू? डॉक्टर तो तू ही ना, लेकिन हमरे बुखार ना बा, हम जौन कही मान ले। ई बतावा माई, जब तोरे बुखार ना रहा तो घर का अगर पहुड़ी रहू तू? गैसिया खतम होइ गई रही, खाना बनवे के डर के मारा घरा पहुड़ी रहे है। मतलब गैस खतम होइ गई रहा तो काम के डर मारा पहुड़ गई रहू? का करी, गैस भरा कहत रहे, ना सुनत रहा है, चूल्हा उल्हा हमसे जलत ना है। डॉक्टर साहब। का? हम तो कहते कौनो नींद की दवाई हो दे दे। देखा भैया, हम नींद के दवाई न दे पाउब। या इहे लइया खवावा, इहिम सब बाटे, सब सही होइ जी। अच्छा कहो डॉक्टर, तू लंठ हा का एकदम? काहे? जब इनके कुछ हइये ना, ना बुखार, तो का करे, एका हम लइ जाई? अरे यार, वो बीपी के देहे यही ही में। बीपी नहीं कहबे, डीपी। कमाई धंधा कइ ले यार तू। अरे यार, दवाई ले कोई ले, आ नहीं तो जा, समझा, बहस ना करा। वे कहत है, तू सब काहे बिना प्लस के निशान बनाए रहत, हमका सब पता बा। काहे के बना रहत? मरीज माइनस जाए, लेकिन डॉक्टर जरूर प्लस में रहे हमेशा। अब फालतू मूड ना खराब करा, बताइ देते तोहका। बतावा, बुखार हइये नाहीं ना, अहिनहु माई कला करे यहाँ, और डॉक्टर बतावा 500 के बिल ठोंक देता। हाँ तो तू जा ना यार, दूसर कस्टमर आवे दे, मूड खराब करे यार। चला आया लिया, पता नहीं कहाँ से इनका। ऐसे लागत है 500 रुपया ऐसे का तो पेड़े से ला ले, बस गिर जात, बिन के लइ चला आवे तो का दइ दे सब। ज्यादा बोल तो सुई लगाई। प्ले है। है हिलावा? का होता है होई? रील बनता है। रील बनता है। अब इनका मुड़वा कपरवा ना पिरात है। अरे तो अबहीं उतरा है। अच्छा, यही सहुरे कहत रहू, "हे जीजा, जीजा, अपने भैया से वहाँ बियाहवा कराए दे।" हम कहे, "ना सड़वाइन, बियाह कराए दे, जान ला तू घरे मरे लड़ाई करबू।" कहू, "नाहीं, हम दोनों बहन इकट्ठा होके रह लेबे।" हैं? ऐसे न इकट्ठे होके रहबू, नौटंकीबाज यह दोनों जनी। का भाई, नौ दवाई के रही? कलाकारिन मेहरारू आई, नाटक के रही कि चाय खाना ना बनावे पड़े हमका। ओ नहीं तो कलाई करे रही। यह सब आया है, मतलब हम सब चली का अवधि चूल्हा बारी, चाय बनाई, खाना बनाई, तू सब हियाँ मौज करा आराम से। हाँ, तो गैस चुके के बाद भराए देवा करा। अरे चूल्हो में बनाई सकत हूँ। एक दिन तो इन बना लिया, का हो गया? अच्छा, मतलब इनका समझा नहीं सकत है। तोहार दू जनी का होती, कहे मिलजुल के काम करे, तब तो का कहती, ये नाटक करिए, तू नाटक करे शुरू कर देबू। हाँ, तो मिलजुल के करती, तबे दोनों जनी आराम करत रहे। माई, हरे चूल्हा फूंकत फूंकत बुढ़ाई गई, इनके से गैस चाहिए। एक दिन बताओ, चूल्हा भी ना बना सकती। नहीं, इनके माई का कहती, हुआँ गैस फैक्ट्री खोल के रखे रही ना, इनके घरे रहा हुआँ। फैक्ट्री हमरा नैहरा में ना खोली है, लेकिन दू सिलेंडर है, ठीक है? दू सिलेंडर आयु है। चूल्हा ना जलाओ जात, गैसिन पे खाना बनत है। फिर एक पाई यहाँ सिलेंडर सब जने, वह बतावत यहाँ के दू सिलेंडर बा। तुहूँ ले ला फ्री के। आज के बाद बता देत ही, अगर घरे में नौटंकी करत गऊ तो ठीक ना हो, हम बता देत ही। जौन काम रहे कइ ले करा मिलजुल के, नहीं बताऊ देते तोका। चला ठीक है। हाँ, चला ठीक है कह के। रील बनावत है, कमर हिलावत है, तू है कैमरा चलावत है, हैं? वायरल करत है मेहरारू आपन। अरे तो कहीं बनाए दे तो बनावत रहे हो। ना, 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 बड़ा नीक करता गुरु, बहुत आगे जाए। नाम रोशन होए, यूपी में जिला में नाम रोशन होए। अच्छा, हट गया। हाँ। चलावा।